ई का हुआ? अरे, ई आलू है ना, इतना चावल डाल देबा, दाल डाल देबा, उड़दी के दाल डाल देबा और एक चीर के आलू डाल देबा ना, गरम मसाला डाल देबा, हल्दी डाल देबा, खिचड़ी बन गई। हुआँ खिचड़ी नाहीं बनवे, हुआँ गैस सिलेंडर, चूल्हा, चक्की और कुल टाठी लोटा हुआँ नाहीं बे। कहाँ भूजब हम सब, एक आलू सालू देता हुआ। वही कहाँ ऊपर इधर ही जौन भूजब हम सब। तू ही शायद खिचड़ी मांगे आई है, तो का करी बतावत है, हमरे गैस वैस नाहीं है। कहाँ यमराज निचवा चला आई है? यही नाते उतर के आई, यही खिचड़ी घात रही, सब खात हन पूरा सामान, जितना आइटम पाए हन, ढूढ़ी, तिलवा, लाई, गट्टा, रेवरा, कुल खात हन, हमें सबके पूछन नाहीं। सही कहा, आवा। आवा। बढ़िया बा चित्रगुप्त, बढ़िया बा। हाँ यमराज। देखा पहले डिजिटल जौन पत्रा हमार सब बा, एमन देखा पहले केकर केकर मौत निस्कान बा। यमराज जानता है? हाँ। यहीं आगे दुई घर बाटे है। दुई घर बा ना? हाँ। इनकर सब मौत नजदीक आए, सोच ला, खिचड़ी घात रही, हमका सब केहू ढूढ़ी उड़ी ना पहुँचवाएन। बिल्कुल ना चढ़ाउबे नाहीं कहेन, अपने से ऊपर से देखत है, बोरे बोरा ढोए के ले जात रहेन है। जब मरई लगही त हम्मे सब याद करही, हमका बचाए ले, हमका बचाए ले। जब खुशी के माहौल रहे, कहीं जाए त पूछा जिन। तब वही चीज ना, बतावा हम सभे, आप जवन है केहू के पत्रा ना दिखाए, सब खिचड़ी पहुँचाएन, अगर चाहता आप लड़ाई देता रास्ता में कतौ। रास्ता में लड़ाई, गाड़ी फिर भिड़ जात, खिचड़ी फिर छिट जात। लेकिन ना लड़ाया आप। नहीं, हम कहे बचा रहे, लेकिन सब हमें सब पूछे नाहीं। बहुत स्वार्थी इंसान होइ गए हैं धरती पे। अब हम सब चलता ही ना, लूटब, लूट लूट खाब खिचड़ी। अच्छा, यही बिना आप आया का? और का, हम टेंगारी लेके आए ही वहीं से। अरे यमराज, हम बहुत भलवा लाई बाटे, अगर देहेन नाहीं ना, हम पेटवा में हिलाऊ देबै। सही। हाँ। और जब तक हम चाहम, तब तक मरे न देबो, इसे भोगत रही। अरे, हम ऊपर से देखत रहे ना, जब ढोरी तिलवा खात है ना, यार, हमरे मुँहे से लारी टपकत रहा, लेकिन का करी, ललचत रहे देख देख। अब ललचे के ना, अब चल के ना लूट खाए, अगर ना देही, तुरंते इनकर कागज कम कर दिए जाए। तुरंत उठाए ले चले होए। जे 10 साल जिए, ओकर 10 घंटा दिखाई दिए, डर के मार दे देही बोरक बोरा। सही कहा था, अगर ना देहें तो भैंसा बुला ले जाए ऊपर से, हाँ, लाद के ले चला चले। लाद ले चल जाए, जबरदस्ती इनका सब कागज खत्म कर दिया जाए। हाँ, ठीक। मुराई याद जाही। चला यमराज। बड़ा खिचड़ी खाता है, ढोरी फोड़ी खाए ले, हमें सब पूछता ही नहीं है। हाँ, चला तो। इनका अच्छो डर ना है ने। ये नहीं बैठी है। हे लड़की, हे। के हा तू सब, डाको को है का? यम हैं हम। यम, एन, ओ, पी हम ना जानती। अरे। नहीं जानती, एबीसीडी नहीं पढ़ना है, यमराज ही हम। पागल हऊ है, हमसे ऊपर से आई बाटी, हम चित्रगुप्त ही, यमराज हैं। हम कुछ उछ ना जानते, यम पी। यम पी नहीं जानती, बताओ, खिचड़ी आई है तुम्हारे घर? ना, हमरे घर खिचड़ी नहीं आई बे। देख ला, झूठ बोलता है। झूठ बोलता है, रुका, अपन यंत्र निकाले पड़े। सर्च करा, देखा, कैमरा लगा के देखा पूरा। ई देख, ई देख, खिचड़ी तोरे ही उतरत बाटे कि नाहीं है? कहाँ उतरत बाटे है? या देख, या मोटरसाइकिल पे उतारत गठरी, तोहरे घर है। पूरा वीडियो रिकॉर्ड के है, ऊपर से तोहका से के जवान आई है, मजाक लागत है, है? अच्छा, तो सब जहाजी पर से उतरा हमें? जहाजी पर ना, हम यमराज ही, जेका जब चाही तेका तब मार देई। जौन तू भाई लागत हो 15 साल जीबू ना, 1 मिनट लागे भाई, कागज तोहार खत्म कर दे, फट से खत्म होई जाबू। हम तो 100 साल जी, ठीक है, 15 साल जी। हमरे सबके ऊपर निर्भर कई साल हम सब जियाउब तोहका। अबे ही नमो ना घटा दे, जौन जी के तोहार चढ़ा बाटई है। जौन 90 साल चढ़ा ना, 9 साल कई दे, पट होई जाबू लप्प से। के बिट्टी, मदारी वाले आई हैं? यम हैं हम, मदारी वाले देखात ही। और का, मदारी वदारी के ड्रेस पहन के आए हम हैं। इनका बताओ परिचय। अरे यार, तोहका से एक डर ना छुई जात बाटे, हमसे ऊपर से यमराज हैं, हम चित्रगुप्त ही है। आ, तैं का करा है, गाँव में का करे आया तू सुबह? हम सब आए यही खिचड़ी सब घरे आए, हमें सबके पूछे। अरे खिचड़ी तो हम पे पूछे, तुझे तू ऊपर रहा। ऊपर आई तो सब देखत रहे ना, आवत रही सही लारी मोटरसाइकिल लात लेके आन तोरे घर उतारन तब। अरे यार, हमारे सब भी दे, हमारे सब भी दे, खा भी दे, जान तो हम भी ना, ये ठीक है। हम सब भूख खाई रहे अब। रुका, नाम काट दे, अब हाँ सही हो जाई है इनका ये। सब नाम काट दे रजिस्टर तुरंत। अब अच्छा, का चाहे तो सबके? खिचड़ी लावा, काहे ना चढ़ावत गया जाए मंदिर पे हम ऐसे खातिर? का रे बिट्टी, खिचड़ी ना चढ़ा रहे थे? हाँ, हम का खिचड़ी चढ़ाई, खिचड़ी बनाई ना रहे है। या, खिचड़ी बनाई ना रहे आज हमारे। बनाई नहीं आए रहे, खिचड़ी उन्हा जौन बोरिये में भर के आए, लाई, चिउरा, ढोढ़ी, ढंढा, ओका लेके ओका लेके आवा। अच्छा, भगवान तो ऊपर से आवत है, तो सब नीचे से आ गया है ना? हम सब ऊपर से भाई आए, हम वैसे देखत रहे, आए तोहरे घरे खिचड़ी तबई आए है। सब खिए खिचड़ी आए, खात हाथ गए, पहुँचावे के ना आए, हमारे सब मन नाई कहते खिचड़ी खाई के। जब बिट्टी लेके आओ तो लाई वही लेता आओ। इनका सब जीवन बचाई हम सब है, तो सब वाला हमारे साथ छल कर रहा था। अगर ना दिया खिचड़ी, तो जान लो फिर खिचड़ी तोहार जिंदगी होई है, पट्ट समय हम सब घटाए दे उम्र। जा लेके बिट्टी, जा, जा, लाए वो उठा ले, जा। कहाँ बा, लइके आइए। अरे घर में जौन धरब लेके आए, नाना उजे लेके आओ। हाँ, लेके आवा ताही। तुरंत लेके आवा, हम सब भूखा रहब, जान केहू न खाए देब फिर। बैठे भगवान, बैठे आप। आओ भगवान। ए, देखो, आलू सब बनाए हैं दुआर उआर। कौड़ा उड़ा तापत है कि नहीं? हम्मे सब ठंडी पाला ना असर करत, हम सब आकाश के यात्रा करत रहे से घूम टहर के। अच्छा। पूरी दुनिया में सब देखे के बा, केका मारे के, केका जियावे के बा, केकर उमर घटावे के बा। लकड़बग्घा लिया आया है खबर। लकड़बग्घा ना हो, चित्रगुप्त है ने, पूरा हिसाब किताब रखा था हमारा। पूरा डायरी हमरे पास बाटा ही, अब तो ऑनलाइन चले जाए जमाना, तो हम से डिजिटल होए के पड़ा है। अरे लेके आओ बिट्टी जल्दी। अच्छा भगवान, अपने पत्रों में देख बतावा, हम के साल तक जियब? देखा चित्रगुप्त, इनकर देखा। अरे यमराज पगलान बाटा है, इंटरनेट बहुत महंगा होइ बाटा है। अब एंकर बिना मतलब के देखी, जब एंकर उमर आए खुदे ही ऊपर से देख लेवे जाए, इंटरनेट खत्म ज्यादा नीचे खींचत बाटा है। अरे तो सही बात। तोका तो रेवड़ी दे दे, रेवड़ी। कुछ ना है, हमें से कुछ ना चाहिए, नेट ज्यादा खींचत है महाराज, कहाँ से होई पे आए? आओ बिट्टी जल्दी आओ। भर्ती बहुत महंगा नेट बा, हम एकदम फ्री रहत, वाईफाई लगा बा। हला ला, यमराज बना है न। आय तो क्या देखा? अरे कुल जिन ला, एक एक खला। एक बोरिये भर के आ रहा, कुल का भा? कुल हम सब खाई डाले। खाई जावत गया, हम सब इतना ही पावत ही। इन्हन असुर खानदान के लागत है इन्हें। अरे दे दे एक झिल्ली। एमे जेड खाबू, 23 साल तोहार उमर कम कई देब। अच्छा लग जा, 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 लग जा, मार। हाँ, एका सोच ला, हम सब जेका चाही बढ़ाई दी, जेका चाही तुरंत निपटाई दी। चले यमराज, और कतौ देख ले, तब चल जाई ने। और का भाई, कम मिले, बतने से कहाँ वहीं पूर होए? अघाबे नहीं करो हमसे। हाँ, कब हम सब खाए के ना पाए, अब की साल पावत है, मजे के लेके चल जाए। ठीक बा, तू सब अब मजा करा जा, झूठ जिन बोला, अगले साल चढ़ाई दे जाए, ना तो हमसे फिर हम नीचे। फिर आओ तो उमर की घटाई दे, जान ले जा। भूली जिन बिट्टी ना, आपकी चढ़ाई दी, ठीक है? हाँ। चढ़ाई दे, जा। हाँ, जा हाँ, भगवान, ठीक जा। है। चला। चल। आवा चित्रगुप्त, धर तो। एक घड़ी बा, देखा। हाँ यमराज, केहू देखात ना, बुलाई क्या? बुलावा, हम बैठे तही। बैठे। केहू बा, बहरे आवत हो? केहू बा? लागत केहू बाटे ना, चलिए अंदर से ले ली क्या? नहीं, नहीं भाई, चोरी के इल्जाम लगाई दे, जानता है, पृथ्वी लोक है। हाँ, यहाँ तो एकदम दुष्ट हैं, जवन चोरी ना कह रहा, वहू लगाई देते हैं। देते हैं। तबे सब परेशान रहत ही हैं। के आहत गा भैया, तू से लकड़हारा है का? यम है हम, लकड़हारन का देखात ही। देख ला। आन्हर भाई यहू है, हमसे पोशाक पहिने ही तो कस है कि यमराज हैं, हम चित्रगुप्त ही है। यमराज, हाँ? ए यमराज है नहीं, हम चित्रगुप्त हैं, हमसे ऊपर से आई ही है। अरे ये कलयुग में आ गए हैं यमराज। ये देखा, हम सब कुल युग में रहे हैं, हम सब न रहब, मनई कैसे मार पाए क्यों? हमही सब मनई मारी थे, हमही सब जियाई थे। ये कलयुग होए, चाहे त्रेता, चाहे द्वापर, चाहे सतयुग, हर युग में रहे थे हमसे। अच्छा, ये बतावा, ई का है? ये हमारे यंत्र है, है। जौन तहाँ से लेखा जोखा बाटे मरे के जिए के। हम कब तोहका से जानब कि यमराज असली में हा? हमार नाम बताए तब जानब। देख बता इनका नाम तो। इनका भाई विश्वास नाहीं बे। यमराज जानता है इनका नाम ना जलेबी बाई है। हाँ, आहे कि नहीं? अरे मोरे बाप रे, सही सही कहा था, हमार नाम जलेबी बाई है। तो सही सही में है यमराज? आज अब कैसे हमारे घरे आ जात गया? देख ले, देख ले इनका, इनका दिमाग नाहीं सही बे। अरे गोड़ धई ले। हाँ, खुश रहा, खुश रहा। ऐसन करा ना, सुना, सब घरे खिचड़ी आई बे। हम्मे सब केहू पूछे ना, केहू चढ़ाए ना, केहू ढूढ़ी तिलवा केहू ना चढ़ाए कि ले यमराज खाए लें। एक घरे गए या देखा लाई ढूढ़ी कुल दीन हन। ऊपर से हमसे लखत है, बोरे के बोरा सब खिया आई है। हाँ। अरे मोरे भाई, काउ बताए, हमार जवन सास ससुर रहन, बुजुर्ग रहन ना, चढ़ौतो ही ना रहन खिचड़ी के दिन। अब हम कैसे चढ़ाई? सीख ले चढ़ावे, नहीं तो हम सब उमर घटाए देब, ऐसे जमाना पोट पोट मर जात जब। यमराज, नहीं, बतावा, इनका बतावा, अगर हमसे चाहे होत ना, खिचड़ी पहुँचे नहीं पावत तोहरे दुआरे तक। और का, डगरन सब गाड़ी उल्टाए दे डगरन में, वहीं हम सब ले लेत खिचड़ी। वहीं से उठाई लेत, लेकिन हमसे कहे जाए दे, सबकी पहुँचे दे, त्योहार के दिन आई है। और का? तोहरे माई वाई खिचड़ी नहीं बनौती? अब माई, माई बाबू नहीं है, हम सब खुल यही वहीं। अरे मोरे राम। लावा जल्दी से। वहाँ कहाँ भट्ठी उट्ठी जलाओ, आसमानों में कैसे रुके? यमराज बताओ इनका। वहीं हम सब कुछ बनाई नाहीं पाए, जौन बनी बनान मिले, वही हम सब वहीं यूज करी थे। दुनिया के तू साथी में हाथ गया, भट्ठी अखी ना थी पावत हाथ गया। हवा चलत है, वहाँ बुत जाए, बहुत तेज हवा चलत है ऊपर, तू सब गई नहीं हो तो कैसे का पता? तुसे ज्यादा हवा करता ही हो जाबा, पंखा चलाई देत होबा, ज्यादा तेजी हवा चलत होए। बकवास जिन करो, जा खिचड़ी लेके आओ, हमें से कहो रुपये मांगे के बाटे, जा लेके आओ जल्दी से। ऐसे कैसे बोलत हा? तुरंत लाओ। लावा दही। यमराज। अगर बढ़िया बढ़िया सामान ना लाओ ने, हाँ। उनकर उमर पक्का घटा दिया जाए। तुरंते हम तो भैंसो बोला देबे, उठा ले चले। हाँ, हम लात के ले चला, वहीं तक फटवावा जाए। लेकिन यह कलयुग ना बहुत यहाँ चोर चंडाल है न धरती पे। अरे बाटेन तो है ये। ला। ई का हुआ? अरे, ई आलू है ना, इतना चावल डाल देबा, दाल डाल देबा, उड़दी के दाल डाल देबा और एक चीर के आलू डाल देबा ना, गरम मसाला डाल देबा, हल्दी डाल देबा, खिचड़ी बन गई। हुआँ खिचड़ी नाहीं बनवे, हुआँ गैस सिलेंडर, चूल्हा, चक्की और कुल टाठी लोटा हुआँ नाहीं बे। कहाँ भूजब हम सब, एक आलू सालू देता हुआ? वही कहाँ ऊपर ही धरी जौन भूजब हम सब। और तुही शायद खिचड़ी माँगे आई है, त का करी बतावा तई, हमरे गैस वैस नाहीं है, खतम होइ गया। जवन चीज वैसे डायरेक्ट खाई जात, वही चीज लावा, ढोढ़ी होय, तिलवा होय, लाई होय, गट्टा होय, कुल लिया आवा। ई कुल ना लेके आवा, हम चली कराही में फूकी हम सब। यमराज, इनके ये दुई बोरा रहा, चाहे वीडियो हम दिखाई दे, अब्बे कहाँ ये झूठ बोलता है, देख ला। दिखाई तो। देखा, ये मोटरसाइकिल से दुई बोरा उतरता है कि नहीं, देख ले। देख ला। ई तो हमरे भैया लेके आवत है ना। हाँ, तो वही, हम सब पूरा देखत है, कब हम सब लखत है, केउ पहुँचाए दे, केउ ना लेके आवत गया पूछे, लेके आओ जल्दी। यानी कि बहुत चतुर रहा। चतुर ना है, हम सब दुनिया चलावत है, आ हमें चरावे है। जा लेके आवा। लेके आवा। लेके आवा ना तो उमर अब्बे घटाए देब हम। अरे नाहीं, नाहीं महाराज, हम लेके आवत है, अब्बे लेके आवत है। तुरंत, तुरंत लेके आवा। ई देखा, हमें सब मूर्ख समझत बाटे है। सोचत है सब कुछ जानत नाहीं है। हैं? हमें सब एक एक खबर बा, कहाँ का होत दुनिया में। बहुत, ये तो मान के कलयुग में ना बहुत पापी है। यही भी ना कहाँ जियत है एहमें। तबही ना जियत है। पहले रहे सतयुग में, त्रेतायुग में कितना मने जिए। 200-200 साल जिए, 400 साल जिए। तब अब इहे देखा था 50 साल, 50 साल, 40 साल मर जाता है सब। और का? महाराज, एका खुराही तपस्या करो, 1000 साल तपस्या करत रहेन। तब? अरे राम। ईमानदार रहेन। कल यहीं टूट गया बाटे तो कैसे खिचड़ी आ कलयुग में पूरा बेईमान पैदा भा है। हाँ। बेईमान तू सब पैदा की ना, हाँ, बंदा ही कह देना। धरती पे लड़के हमार सब काम है मारे के, हम सब मारी जेका चाहे जब मन कहे तब मार दे। पैदा करे दूसर केहू हन। अच्छा, जब मारी डरबत के खिचड़ी तो कैसे दे? तब इतना ही मारत ही। जे खिचड़ी न दे, तुरंत यहीं रजिस्टर में उनकर नाम काट दिया जाए। जहाँ काटन, तहाँ पोट से मर जाए। एक काम करब महाराज, हमार उमरिया बढ़ाई दिहे। उमरिया बढ़े ना, जितना उमर लिखा उतना ही रहे। अगले साल, हाँ। उतना। ज्यादा बढ़ाई दे, बहुत बुढ़ाई जाबू, तो यहीं घिन्नी घिसे के पड़े। तब? समय से आवा। अरे, था ऐसी शक्ति दे देता ना, ताकि हम जवान ही रही। यह खिचड़ी रच के दे, शक्ति मांगत हईन। शक्ति उक्ति हमसे ना दे, शक्ति वो पूजा करत जा तू सब जाए के। पाठ करा, भगवान लोगन को सब शक्ति दे, हम सब खाली मारे काटे वाला। हमार से काम है मारे के बस। कि एका का अरे, तो हमें जब जवान कह रहा हो, तो कसा निक निक खिचड़ी बनाई बनाई दे भाई। चला, हर साल खिचड़ी देत रहो, तो हम आशीर्वाद दे। हाँ। ठीक है। चला। भाई, इतना ट्राई होत सबके। उठावा हमें मुड़े पे, मुड़े पे हमरे। उठवावा। उठवाई दे, उठवाई दे। अरे मोरे बाप रे, ये खिचड़िया हमसे उठता ही ना रही है, ये एक हाथे से उठा लेता है, इतना बड़े शक्ति। ए, रहन से उठा, ऐसे एक हाथ उठा के धर मुड़े पे। हे, एक काम करा। इनका पता चल जाए, भगवान। हट गया, हट गया। हट गया, मैं से आगे से। अरे मोरे राम। या। चला। हम सब बहुत ताकतवर, यम हैं हम। हाँ, हाँ, जा, जा। आवाज से तो कुछ बढ़ा आवा यार। यमराज रुका। का भा? पहली बात, इतना वजन लाद लेहे बाटी है। हाँ। और कुछ खाए पिए नाहीं बाटी है, पहले चला खा लो जाए, तब चल जाए। उतारा फिर। हाँ। उतारा, खा लिया जाए। उतारा जल्दी से। बैठे। लइए खावा जाए ढोंढवा। लइए खोला, लइए नरम होए, परपराक चबाइक धइ दिया जाए। हाँ, खाए ले जाए, थोड़ा एनर्जी बढ़े ना, तब चल जाए ऊपर। अब एक बोरिया का, वहाँ पोटस कूदम निकल ले सन्न से, कौनो बस पकड़े के बा। तब का? धरती वाले सारे पागल हैं, जहाज, बस, ट्रेन कुल बनावत हैं। हाँ, झूठे के। अब कहा तही? एका जौन बोरवल है यहाँ? एका ले चला हुआँ, कुल जितना देवता हैं सब बाँट गया है। हाँ। जब खाई तो वो सब आई अगली बार। साथे जौन सब आवे। ये गड़बड़ी होइगी। हैं? अगर नमक मरचा और माँगे होता या चटनी उटनी अचार उचार, लइए के मजा दूसर रहा। चलिए माँग ले क्या? अब जिन लौटे, अब है कहीं ना भिखारी नहीं है, कहाँ बार बार आवता है। सही कहा था। ये खाई लो, चला। अगले बार जानता है याद कहे रहा। माँग के तब चला जाए हो। अगले बार लिस्ट बनाई ली है, काव काव माँगे बा। हाँ? जने भुलाए नहीं। पूरा अपने यंत्र में सेव कर लेबे, तब आवा जाए होए। और चबावा चल जाए अब। बस। हथियार ले लिए अपन। कुल सामान चला। आवा। चल जा, चला।